एक एक दुलहिन काट लियो हाली हाली जितनी घास लइ जाए क होए। अरे ई क्यारी मइहाँ बहुत सारी घास निकरी रहे, हम सोचते रहन कि केहू आवे तो अपन जौन है कटवाई देई, तुम्हरे गैया पाले अपन तुमका खवावे क होइ जाई, केहू तो अपन भला हुआ के चाही। हाँ काकी, वह तो हम कहा लाओ काट लाई। नहीं नहीं, बढ़िया करे, बढ़िया करे, काट लियो। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। अरे छोटंका की महतारी, कहाँ अहिरिया आई गई? आओ, आओ। का बहिनी, गाना वाना गावे म जुटी, बहुत खुश हो जब से तुम्हरे हियाँ दुलहिनी आई भाई। अब तो माने की नहीं रहतू, हमरे दुआरे देखाई नहीं पड़तू है। अरे नाही छुट्टन की अम्मा, ऐसी कौनो बातें नहीं ना। अब दुलहिन आई, खुश तो होबे करब, काम धंधा सब छुट्टी पाई गई, सारी जिम्मेदारी है। अब तुम्हरे नहीं दुलहिनी आई, अरे तुमहू तो खुश हो। अरे बहिनी पूछो ना दसा हमरे घर मा जौन विधान मचाए जब से आई है हमार पतवाह। का होइगा, का होइगा बहिनी छुट्टन की माई? अरे बहिनी पूछो ना, जौन जिद्दी बद्दी मचाए रहत कि पूछो ना, कौनो सामान के कमी ना रहे के चाही वही का, कौनो सामान के। काली हमरे घर मा गैस सिलेंडर खतम होइगे, कहा था बहिने का बहिने भरवाओ, नहीं तो हम खाना ना बनाउब तो ना बनाउब। कसम खाई लीस बहिनी, और लड़ाई करिस, अपने भइवा का बोलाइस बहिनी, चली गए। अरे तो बहिनी ऐसे कैसे चली गए? छुट्टन की माई, रोक्यो नहीं का अपनी पतवाह का? अब्बे तो तुम्हरे अंडर मा रहे के चाही, नई नई पतवाह है, अब्बे तो तुम्हार कहा सुना मनइन का चाही, ऐसे कैसे चली गए? अरे पूछो ना बनवारी के महतारी, पूछो ना, आजकल की दुलहिनी केहू कहू को सुने के मान का नहीं ना। राम दिया बहिनी, बेटवा हमारे हाथे में नहीं तो पतवाह कहाँ से रही? खैर हमरे हियाँ तो पतवाह हमार सुनत है। अब बहिनी केहू के घर के, अपने घर के परेशानी जौने दिन से आई बहिनी वही दिन से उठाए लिहिस। हाँ बहिनी, कौनो चीज का कमी जस्ती कब्बो कही ना, अम्मा ई नहीं क्यों नहीं, सब एडजस्ट करे जानत हमार पतवाह। रहाइन का चाही, हमहू पंचे ब्याही बाही के आना है, तउन कब्बो कौनो कमी जस्ती ससुरे मुहात रही, कब्बो नैहरिया ना कही ना ससुरिया कही, जौन जस मिल जाए रूख सूख बनाई खाई ले, महतारी बापन का, मैया बाबन का, ससुर सास का, नंदन का, सबका बनाई खवाई दई। अम्मा, ए अम्मा! का है पतोहिया, बोलो। जाई देखो, जौन है कि काकी आई, तुम्हरी काकी लागे, जा। चाह वाह बना के लाए आती है एक लोटिया मा। ये अम्मा, बनाए तो लाई तो मुला वह बतावे आना है। आज खाना कसक बनी अम्मा, खाना? गैस सिलेंडरवा तो खतम होइगा अपने घर का। अरे दुलहिन, गैस सिलेंडरवा खतम होइगा तो जा चूल्हा बार के बनाई लिया, जा चूल्हा बार के। जा, काली वाली भराई दिया है बनवारी। ये अम्मा, हमरे जौन एलर्जी बताइन है डॉक्टर, कहिन कि चूल्हे से दूर रहे धुआं से। हम अपने नैहरे चूल्हे धुआं से दूर रही था। हमें यहाँ गैस सिलेंडरवा हीटर में यहाँ खाना बन जात है, तो हम जौन है कि चूल्हे उल्हे में खाना नहीं बनाई थे कब्बो। अरे दुलहिन, एक दिन एडजस्ट कर लिया, कौनी तरह बनाई लिया, मुँह में कपड़ा पड़ा लपेट के, काली भरवाई दीन जाई सिलेंडर, तो वहीं बनायो फिर। ये अम्मा, हम अतनी देर से कही था हमका गैस सिलेंडर में यहाँ खाना बनावे में ठीक लागत है, चूल्हे चाल्हे में यहाँ धुआं हमसे एलर्जी करत है, हम धुआं से एलर्जी करी, तो हम कैसे खाना बनाई दई अम्मा? जब तक सिलेंडर में ना बनइया खाना ना बने, हम बताए दई था। ऐसे कैसे खाना ना बने? मने एको दिन गैस सिलेंडर ना रही तो चूल्हे में खाना ना बनी पाई? जाओ, बड़की पतोह हमार चूल्हे में यहाँ बनाई लिया था, तो तुम काहे नहीं बनाई सकते? जाओ चूल्हे में यहाँ चूल्हा बारी के बनाई लिया जाए। काकी आई, चाहे एक लोटिया बना के दे दिया। नहीं तो पानी दिया भाई, हम बूढ़ा, हम जाई जाए, हमसे ना सपरी यहाँ धुआं लागत, हम जाई जाए पहुड़े आराम करे, चाहे खाना बने और चाहे ना बने। कहो पतोहिया, बने चाहे ना बने तो भूखन मरिहा, जब चार प्याट की बराबर एक प्याट लिहो, जाओ, जा, हमका का करे, ना बने, आज भूखन मरो सब जने। हाँ, ना बने तो ना बने, हम जाइत है, हमहू मंगा ले अपने भतारे से चार ठे समोसा खाई ले, छोला समोसा। नानी जाओ, ए भगवान रे भगवान, बतलाती जैसे बिजली करंट लागत हमरे शरीर में करंट। कहो बनवारी के माई, तुम तो कहते रहे हमार पतोहिया सब एडजस्ट कर लिया था, बड़ी समझदार है, यहाँ समझदार है तुम्हार पतोहिया, देखिन ली ना है। भतार काटो नहीं के, चली जा चुप्पे हमरे लगे से, चली जा चुप्पे, आई रहे हमारी सास पतोहिया में यहाँ लड़ाई करवावे, चुप्पे निकल लिया ना, दू ग्यारह हो जाई यहाँ से, नहीं बन बताऊ बा बहिनी। हाँ, हाँ, जाइत है। हमका यहाँ शौक नहीं लागे तुम्हरे दुआरे बैठे का। हमारा बेटा ना चार महला बनाए है, जाई जा अपने दुआरे बैठा बाय। हम तो आना ती हाल चाल बतावे, अपनी पतोहिया का मारी सर पर बैठाए, बढ़ाए चढ़ाए बताए, आँखिन से न देखे तो मनई मनबो ना करे। अपने अपने पतोहियन के बारे में देख लियो, दूसरे के पतोहियन के बारे में नुकुस निकारियो, चली जाओ हियाँ से, दोबारा हमरे घर दिखाई ना पड़ियो। ए बहिनी, हमार पतोहिया अतनी अंदर से हरामखोर, हम त जनते नहीं, हम जानी बड़ी सीधी साधी बहिनी। आज त झुरवाइन दई, आज खाना ही ना बनी घर मा फिर तौ। बड़की पतोहिया के बुलावे परी, नहीं त भूखन मर जाबे बहिनी। हम त सबेरे में से बनाई कि खाना बनाए चुने त खाई। बड़की पतोहिया, ए बड़की दुलहिन। का है अम्मा, काहे बुलायो? ए बड़की पतोहिया, देख लिया, जौन है गैस सिलेंडर खत्म होइगा, तो खाना बनाई दे। छुटकी कहत कि हम चूल्हे उल्हे में, हमका डॉक्टर बताए धुआं से एलर्जी है, उके खांसी वांसी आवे लागत, तो जा तोही चूल्हा बारी के बनाई ले, खेते पाते काम रहे दे करे कहीं, जा बनाई ले जाए। काहे बूढ़ा, का चूल्हे में खाना हम पंचे नहीं बनाइत? हम सब दिन सिलेंडर में बनाइत है। आखिर हमहू नवाधा पतवाह रहन, त हमका कब्बो नहीं सिलेंडर ला के दिहा। अब आई छोटकी पतोहिया खातिन सिलेंडर भरावे, अब नहीं सिलेंडर खतम होइगा त एक दिन चूल्हे में नहीं बनाई सकती? अरे बात तो मनते नहीं यही तो, जा तो वहीं समझाए के देख ले जा, कहत हमसे एलर्जी है, जब तक गैस न भराई हम खाना न बनाउबै। अच्छा ठीक है अम्मा, जाई, तुम टेंशन परेशान ना लियो, जाई देखी समझाए के बनाई लिया है तो बनाई लिया है, हम जाई तो बहरवा काम कर ले बिक जाए। का बच्चा समझ जाए तो हमसे तो ऐसा बोल बोली जैसे बिजली करंट हमरे पूरे झन्नाए गवा। ए जिज्जी, जिज्जी, हो मेरा चैन वैन सब उजड़ा, मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले। अरे जिज्जी, जिज्जी हो। हाँ, का है बताओ? अरे थोड़ा रील बनाई था, बनाई लिया दिया। अरे हम का कही था जिज्जी, अरे खाना वाना बनाई लिया ती, हम बाहर का काम कर ले, घर का तो बनाई सकते, चूल्हा उल्हा बारी के बनाई लिया। बताए तो दीना बूढ़ा से, हमका चूल्हा बारे में एलर्जी हुआ, धुआं लागत है, हम ना बनाए पाउबे, जब तक गैस सिलेंडर ना भराइए खाना हम ना बनाए पाउबे। कितनी बार कही समझाई। अच्छा कौनो बात नहीं, चल हमरे साथे, उठे बैठे बैठे बहरवा काम कर दीस, आटा वाटा सान दीस, बर्तन वर्तन धोए दीस, और बाकी काम चूल्हा बारे वाला हम कर लेबे। चल हमरे साथे हेल्प कराई ले सकती, उतना तो कराई सकती है। हे जेठानी, कौन हेल्प? हेल्प नहीं, पेलप करउबै हम। हमरे घर में हियाँ हीटर में खाना बनत, गैस सिलेंडर में हियाँ। हाँ, एसी का तो हम पानी पीत है, कूलर में हम रहित है, तौन हम जौन है कि यहाँ चूल्हा बारबै। तुम तो जस बताओ तो जस बात करते कि पूछो ना। हमसे ना होई ई सब, जब तक गैस सिलेंडर नहीं हम ना जाबे चूल्हे के नेरे। हाँ? अरे कौनो बात नहीं ना, तुम्हरे नैहरे में सब कुछ व्यवस्था है, धीरे धीरे हियाँ होई जाए। चला ती बाहर बाहर का करवाई लिया चले, नहीं तो फिर बाहरवो नहीं जा तू खेती पाती के धंधा करवावे तो घर में तो कराई सकतू है। तो बाहर ले जा, बाहर बाहर के काम तो करवाई सकती, बड़ी एलर्जी हवे। बड़े बड़कवार घर की बिटिया है, तो हियाँ काहे करे रहे बियाह? अरे अपने बाप से कह दे तू ना, तीन लंबरदारन के घर में करती, और नहीं तो लइके आओ तू सब चीज, एसी कूलर फ्रिज। ए बूढ़ा, तुम तो बोलो ना, हमका ऐसी वैसी लड़की ना समझो, समझ गई? दान दहेज तो हमरे बाप का चुटकी का काम, चुटकी का, लेकिन अब नहीं दीस, कहत रहा पहले परख जांच लई, अगर घर वाले ठीक ठाक हैं तो महीना 2 महीना बाद ही पठवाई दिया भाई एसी कूलर फ्रिज। फ्रिज में हम रहे वाली हैं, फ्रिज में यहाँ, हाँ समझ गई? और ओ का कहत आरओ, जन आरओ फिल्टर का पानी, ओका पीत है, पीत नहीं, नहीं सब जने पियत होइया, हम नहाई तो कपड़ा छांटी था, हाँ समझ गई? अत्ती यहाँ वीआईपी घर की आहिन, आ तुम अपने आप का का समझे तुम पंचे, चूल्हा नहीं फूला बरबै जाए हम। हाँ? चलो अम्मा, हमहिन जाई बनाए ले जाई या ना करी। लेकिन समझ लियो जिज्जी, तुम्हरे हिस्सा का हमहू नहीं बनाई, हम बनाई लेब, बूढ़ा बूढ़ा बनाए खवाई देब, हम खाई लेब, तुम रहा बैठा हुई है। जा बना नहीं ले तू, जा कहीं का सुनाऊ तू, हम इज्जा पिज्जा ऑर्डर कर लिया भाई, कौनो हुआ तुमसे कम है निका, जाओ, हमका ना चाहिए चूल्हे खाना वाना। ऐसे हम डाइटिंग वाइटिंग कर रहे हैं ना, हमारा जौन है शरीर भारी हो गया जब से ससुरे आए हैं ना। जाई था अम्मा, हमहिन बनाई ले जाए, अच्छा फिर। ई तो ऐसा बोलत एकदम हमार बिजली के तार की तरह शरीर पूरी झन्नाए जात है, करंट लागे लागत जैसे। अरे रेल बनी मंदिर पै नेट कई जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। इन्हीं के डांस कर लई तो ज्यादा फेमस हो जाबे जल्दी जल्दी। अरे रेल बनी मंदिर पै नेट कई जीजा जी, बुलेट पै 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 जीजा जी। अरे ले चलो घुमावे बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। भतार काटो के, ई करम इनके एलर्जी नहीं होत है, चूल्हा बारे में इनके एलर्जी होत, एलर्जी। अरे रेल बनी मंदिर पै नेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। ए बहिनी होरी, तई बताए हमार डांस कैसा लगा, हम फेमस हो जाबे कि नहीं? ए भौजी, हे भौजी। का है भैया, तुमहू पंचे रील बनाई थे, तुमहू वैसी मोबाइल लगाए परी खोसेन भौजी भौजी करे दे रहे। अब सब का हटावे का परी, इतनी मेहनत से डांस करे ना है। हाँ? अरे भौजी, रील वील बनाए बाद में है, ती हमार कपड़ा छांटी दे तू, काली जाए का हमका नेवता खाए। ए देवर जी, ऐसा है ना, हमरे घर में, हमरे मइके में है 30,000 के वॉशिंग मशीन, उमा कपड़ा धोए लिया तो उमा परसो कर लिया तो उमा कुछ नहीं हमका करे के पड़त रहा। हमार आदत वदत नहीं कपड़ा धोआवे का। हाँ, हमार निर्मल कोमल हाथ है, और कहूँ फाट फूटी जाए उमा कपड़ा पड़ा धोआवे में यहाँ घिसे में हमारा हाथों घिसी जाई है। हमार आदत वदत नहीं देवर जी, जाओ अपने हाथे सरकारी बम्बा देखो लाग है, बाल्टी में कपड़ा धरो, जा धोए लिया जाए। ए भौजी, कर देतू ती काहे लागी? बड़कई भौजी हुआँ गई चूल्हे के नेरियाने, हुआँ कुछ खाना वाना बनौती तो वहीं कर देतू। हम उनसे कहेन तो वे कहिन जाओ छोटकई भौजी से कहि आओ जाए, तुमसे कही तो तुम कहतू है कि जाओ अपने हाथे धोइ लियो। हमहू को पढ़ाई लिखाई करे, काल कॉलेज में हमारे इल्जाम है, संझा के नेवता खाए जाए क है। अरे हम कहा भैया, हमारे घर में वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, ई सब हम यूज करे वाली हन। ई सब हाथे हाथे के काम हम पंचे नहीं करित। हमरे घर में ई सब नौकर चाकर कुली करत। हम पंचे त खाली चलित है, रहित है वही मा बस ही, बाकी कुली काम नौकर चाकर करत ही। अरे भैया जा धो ले जा, काहे परेशान है? ना करी कहू का है, ई कहू का धंधा ना करी, सुबेरवा से नखरा करी है। ई बहुत बड़वार घर के है भाई, नौकर चाकर वाली घर के है, कुछ ना करी। चला जाइत हमहिन धोए लइ जा धीरे धीरे करके, फिर पढ़ाई वढ़ाई करबे बाद में। ए अम्मा, ए अम्मा, रोटी बनी गई, चलो खाई लियो, चला। तुमहिन भर का बनावा, देवर राजा के बनावा, अपना के बनावा, बस। अउ कहू खातिन रोटी नहीं बनावा, जइका भूख लागी बनउबे करी, चलो। ए हमका का सुनउतू, हमका खाए के होई तो हम कुछ मंगा लेब दुकान से, अकेल पेट भर लेब, हमार भतार ले आई, हमका टेंशन नहीं कौनो। जा बच्ची, हियाँ ले आ निखार के हमका दे दे, एठे हवा लागत, एठे खा लाई बैठ के, जा। ठीक है अम्मा, हम लइके आए टठिया में निखार के ले आई। अच्छा खासा रील बनाइत रहन, देवर जी आए गए, बढ़िया बढ़िया ढंग से करे ना है। अब पूरी रील हमार बर्बाद कर देहिन, अब हमका फिर से वतनी मेहनत करे के परी। भतार काटो नहीं के का देखिन कि अब हमार खून खौलत, जतनी सुंदर मुंदर करेन ना है कि हमार घर मा बढ़िया गोल मटोल सुंदर मुंदर पतोह लइके आन, वतना एके अंदर कूटी कूटी के हरामखोरी भरी। बड़े बड़वार घर के आए, हम तो जनते नहीं रहेन। हम कहा रहे पहले में, कहा रहे कि का देख के नैहर हुआ, अपन अच्छे ढंग से लड़की ठीक ठाक होए के चाही, चाहे गरीबे होए के चाही, और अपन जौन गरीब घर से हम कर लियावे। अत्ते बड़वार घर से कर दीन, हमका पता नहीं रहे, अत्ते बड़वार घर के बिटिया हम लइके आए ना। हम जाइत जो देखा तो हम सब पता कर लेइत। मनसवा मनसवन का भेजन है, मनसवा मनसवा कुछ नहीं पता करी, कुछ बस बियाह कर लेन लड़की देख के। अरे अम्मा गुस्सा हो ना तो वैसे देखा ना, ऐसे के देखो खाना खाओ आराम से, हमहू ले ऐठे बैठ के खाए ले है। चल आया तोहूँ ऐठे बैठ के खाए ले जा। खाओ खाओ अम्मा, पानी ले हम तो फिर खाई आ बैठ के। आज बैठे आज तुमहू का पूछे वाली नहीं है ना, खाना नहीं बनाई सकती घर में ना बाहर का काम। आज बैठे एको चूर खाना ना बचाओ, चाहे कुकुरे के दे दे भले। अरे केउ है घर मा? सब केउ तो देखात दुआरवा। अम्मा। बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, ले चल घुमावै बुलेट पै जीजा जी। ए बुलेट पे जीजा की नानी, तुम्हारा भाई आवा, देख लिया अपने भाई का, साइकिल से आवा है, नानी लंबरदार की घर की। का कहे अम्मा? अरे इनका भाई आए का? ई तो कहती हम एसी कूलर वाले घर में रही, चार पहिया गाड़ी से चलित है, फ्रिज हुआ, फ्रिज का आरओ फिल्टर का पानी से नहाइत है, बहुत बड़वार घर की है, इनका भाई साइकिल से आवा है। यही का भाई आए, यही कहीं है, ई का भाई आए, इसे पूछो, बड़े बड़वार घर के बहन, खाना पका रहे, इसी धर बैठ के भाई से बात कर ले पहले। अरे मोरी मैया, बनती रही बड़े बड़कवार, सब पोल पट्टी खुली गई। अरे भैया, का ऐसे चला आवा? हम हियाँ बड़ी बड़ी बड़बत्ती मारे हन अपने ससुरिया मइहाँ कि चार पहिया गाड़ी से आई चलित हम पंचे, एसी फ्रिज कूलर के घर मा रहित है। हाँ, नौकर चाकर हमरे घर मा, आ तुम चले आओ हमार बेइज्जती करावा साइकिल से हमरे ससुरिया। अरे ई का कहतू बहिनी? अरे तुमका पता नहीं ना, ई साइकिल से पढ़ाई लिखाई करतू रही, ई साइकिल से हम तुम बैठ के जावा जात रहा पढ़े, ई साइकिल में बप्पा चलावत रहा बप्पा, ओके बाद फिर हमहू पंचे ही साइकिल से जाइत रहन सब कहूँ। अब चार पहिया हमरे कहाँ है? हमारे तो किराए पहिया करे का औकात नहीं, तो चार पहिया की बात करत है। अरे बहिनी, बड़ी बड़कवा हाँके ना, हमार बेइज्जती कराए देत हमार भईवा। अरे भैया, ई बताओ जरा, तुम्हरे घर मा गैस सिलेंडर में खाना बनत, चूल्हे में खाना नहीं बनत है? पाए लागी अम्मा। अरे अम्मा, गैस सिलेंडर है, कबो आँखिन नसीब नहीं, देखबे नहीं बन, कहीं भी के हाथ गैस सिलेंडर। चूल्हे छोड़ी, गैस सिलेंडर मा खाना कबो खाबे नहीं बन हम तो। लकड़ी बिना जाती रही हमारी यही दीदी, हम काटित रहन कुल्हरी लइ ले, तब खाना बनत रहा, अम्मा हमार बनावत रही। अरे दादा रे दादा, सब पोल पट्टी भईवा खोल दिहिस, सब पोल पट्टी। अब मजा आई। अरे भैया, यही अपनी बहिनी से पूछ, सुबेरे से जौन कला दिखाए है। या हमरे घर मा गैस सिलेंडर मा खाना बनवाई थे जौने दिन से आई। अब काल गैस सिलेंडर खतम होइ गया, आज चूल्हे मा यहाँ खाना बनावे कहत, हमका एलर्जी धुआं से, हमने धुआं मा खाना नहीं बनाई था। हमरे घर मा तो एसी है, कूलर है, फ्रिज है, अउ का जानी का का बतावत है, वॉशिंग मशीन है, अउ आरओ फिल्टर का पानी से नहात है यहाँ। अउ हमरे घर मा नौकर चाकर सब काम करत, हम तो खाली चलित हुई घर मा रहित है बस ही, कहत रही अब भाई। काय दीदी, का या हम सब सुनित है? ई बीत के नौटंकी कला झाड़े अपने ससुरिया मा यहाँ। चला तो तुमका बप्पा से फरवाई चले, आयन तुमका आनइ। बप्पा पठाई साइकिली से, कही जाओ दोबारा चला फेरा करवा ला जाए, अनौनी पठौनी करवा ला जाए। आ तुम पहिले बार मा ई कला दिखाई दिया अपने ससुरिया मा यहाँ। चला तो बप्पा लाठी लइके तुमका पिटिहैं। आई हैं बड़ी एसी कूलर मा रहे, नौकर चाकर इनके घर मा है। अरे भैया, बप्पा से ना बताए नहीं, बप्पा हमका मरवाओ करी। भैया, बप्पा से ना बताए नहीं, हम जाबे नहीं यहाँ से। हाँ। नहीं, नहीं, चला तो तुमका हम बताई चले। सीधी तरह निकी तरह अत्ता बढ़िया हियाँ घर परिवार मिला, पक्का घर बना। हमरे घर मा छप्पर टीन छावा है, हियाँ अत्ता बढ़िया पक्का घर बना, अच्छे से रहो, नहीं दूसर बियाह वियाह ना करी हमार बप्पा, अगर छोड़ी छुट्टा होइ जाए, समझ बूझ के रहत जाओ, आ नहीं तो मारी मारी फिरिहो, जान लिहो फिर। अरे भैया तो ठीक कहा थे, हम बहकावा मा आइ गए ना, बहकावे मा यहाँ अपने हमार दिमाग कंट्रोल मा नहीं रहा, कंट्रोल मा ऐसी वैसी भटकत रहा। हाँ तो ठीक है, माफी मांगो अपनी सास से, अपनी जेठानी से माफी मांगो पहिले, तब्बे तुमका आन के लइके चलबै, नहीं तो हम बप्पा सारी बात बताई द्याबै जाए। अरे सासू अम्मा, हमका माफ कर दियो, नहीं हम अपने बप्पा से पिटाई जाबे, पिटाई जाबे अपने बप्पा से। बहुत पीटी गए बचपने से ही तनके कलाकारी देखाए देखाए। माफ कर दिया सासू अम्मा, आज से अब अहिने से हम चूल्हे में खाना बनउबे, जऊ कहिया तऊ बनउबे, तुम्हार सेवा करबे। हमका धुआं से कौनो एलर्जी नहीं ना, हम सब काम करबे, हाथे से कपड़ा लत्ता धोब, बासन मांजब, खाना बनउब, सब कुछ करब। अच्छा ठीक है, ठीक है, उठी जाओ अब। आज के बाद सुनाई ना पड़े इनके नखरा। तुम्हार भाई ना होते तो हमका पता नहीं रहे, हम जानी सही में बड़वारे घर की आई हो, लेकिन आए के पोल पट्टी सब खोल दिस भईवा। भैया बहुत सही मौके पे आए, नहीं हमका तो पता ही नहीं चलते। आओ बैठो, अच्छा पानी पियावाए, लई जाओ फिर अपनी बहनी का। अरे मोरी बहनी, आजकल की बिटिवै अउती हैं ऐसा ऐसा उड़ी उड़ी फिरिहैं अपने मइके का, ऐसा गइहैं, ऐसा गइहैं जैसे कहूँ कुछ जनते नहीं ना। बहुत बढ़िया पोल पट्टी खुल गए।